चला अगुआ, घर लड़किवा के अपने बताए दी कि थोड़ से गलो वलो में पुट्टी उट्टी मार ले, गोराई जाए, ताकि आवे तुरंते पसंद कइ ली। कहते ना, जौन स्लेपो में लागा सिमेटिया उहे मंगाई दी। इतना हरियर हरियर सब्जी बा, अगर हम जवानी में इतना हरियर होई, हमार डबल बियाह होत है। एक मेहरारू से परेशान है। सारे के गोर दी। बुढ़ाही में इतना मेहनत करत ही, अगर जवानी में करे होई त एकदम हम जवान होई तबे तक। एक महीना में फर फुलाई जा ना, 2026 में दुनिया खतम होए वाला बा। फर फुलाई जा, सब्जी उब्जी खाए ली, जवान होइ जाई रच के, ताकत आई जाए। लावा तुहू गोड़ गाड़ दी, एक्के महीना बचा बा। अबे साले। ना तो आज ये 2026 दुनिया खतम होइए। बाबू, घरे जौन अगुआ आया देखे ताई। केस अगुआ आया, भैंस देखे आया का? नाही, हमका देखे आए हैं। तो चल देखे फिर। चला। कहो बेटवा। हाँ? कहाँ का ओके बेटौना? अपने बाबू बुलावत बुलावत कौने बिली में हलिया सार ना निकलत बा। पता नहीं। जानता बेटवा? हाँ? अपनी बिटिया के बियाह हम ना 1990 से हेरत ही। अबे तक हमका कतो एक्को लड़किया मिलिन नाय। का बिटिया बुढ़ाई बा का? 2025 चलता है। अरे यार, का बताई, 2025 चलत बा। अरे यार, जब मिलबे न करे लड़किया, त काव करी? हम बहुत परेशान रही। तो जान ला, तू कहीं कहाँ भेटाए जाए एक ठे लड़किया। लड़कवा काव करत है? इंजीनियर है। इंजीनियर है? हाँ। सही? मजाक नहीं। खेत ओत कितना हुई? अरे, 40 बीघा होई। ये राम रे। बाबू ओके का करत हन? ओकर बाबू सरकारी नौकरी करत हन। अच्छा। हाँ। आवे दा देखी फिन। बहुत सही अगुआ मिला है तू हमका। बढ़िया लड़की है रही। लेट दवाए, लेट देवाया, लेकिन एकदम तगड़ा देवाया। हाँ। आवे दा फिन, गबलिया का आवे। करे ते झूठ ना बोलत है। बाबू, अपने बियाह टाइम हम झूठ बोलब? चला देखत है। चला। जय राम रिश्तेदार। जय राम। जय राम भाई। कहो अगुआ, ई के आटे? ये तो दुल्हवा। अच्छा दुल्हवा, ये है, किस टोपी ओपी लगाए बा? तोहका कहत ना रहे, इंजीनियर आ। तो किस टोपिया हियाँ लगाए बा सार? अरे, घर में काम उम करत रहा होए। अच्छा। हाँ। चला ठीक है, रुका और बात करी। बात करा। कहो दादा। हाँ, बतावा। बेटौना तोहार का इंजीनियर आटे? और का, ई पूरी दिन भर काम करत है। अबे घरे काम चलत रहा, नहीं ताई पूरा इंजीनियर बना रहा। अच्छा, ला बैठा खटिया पे, बैठा। दादा, जा पानी वानी लाई दे। पानी वानी पियावे के हमार रीति रिवाज नाय बा, नाय हमारे घरे के शादी टूट जात है। अबे साले। ई का है दादा? जाने भैया, 1990 से 80 शादी हमार टूट गया है। ताई 2025 में पानी ना पियावत है। एक महीने बाद 26 में दुनिया खत्म होए वाली है। अच्छा। हाँ, एक ताई पानी वानी ना पियावत है अबकी। कहो दादा, फिर का करे अपने बेटौना के बियाहवे करता, जब 80 शादी टूट गई बाटे, ना पानी पियावत है तो? अबकी तय होई है ना, अबकी पानी ना पियाए ही। कि टेंशन ना ले, अबकी तय होई है, अबकी बियाहो कइ दे। हमरे खियाँ लड़की देखे चला आया, वहीं पसंद होई तोरे लड़का का, आए? चला ठीक बा। अगर बिटिया पसंद करे तबे बियाह होई, नहीं तो बियाह न होई। ठीक बा। हाँ। फोटो ये दिखाई दे। फोटो ये ना लाई, फोटो में फिल्टर लगाए खींचत है, आया रियल देखे। ठीक बा, ओरिजिनल एकदम। हाँ, आया। ठीक बा, आओ। सब चलते ही फिर आए, पानी तो पियउबे ना, चलते ही। पानी ना पिया पाउब ना, रिश्ता टूट जाए। चलते ही फिर। जय राम। जय राम। चलत देखे ना, उमे ज्यादा बोले ना। जब पूछिए इंजीनियर है ना, कह दे इंजीनियर है, ये बहुत बड़ा वाला इंजीनियर। Tower engineer. हाँ। का हो गुल्लन काका, तोहरे लड़की के इतना मस्त दिखा दिन लड़का, कुछ खर्चा पानी न करबा? का लड़किया दिखाया, जब से बैठा रहन ना, हाँ। तब से देखे गाँड़े खजुआवत रहन पीछे। अरे, तोहरा के ना तरवा छील छील खजुआवे ला गाँड़ सा। अच्छा। हाँ। अबे बहुत सही दिखाया। चला भाई ना, ये देख लेब कितना बड़ा लायकदार है। हाँ, हाँ, देख ले। अबे घरा पूछब ना, उनके घरे घरे थोड़ा डरात रहे हम। हाँ, का दूसरे गाँव रहनु। सही कहता हो, चली। चला अगुआ, घर लड़किवा के अपने बताए दी कि थोड़ से गलो वलो में पुट्टी उट्टी मार ले, गोराई जाए, ताकि आवे तुरंते पसंद कइ ली। कहते ना, जौन स्लेपो में लागा सिमेटिया उहे मंगाई दी। अरे यार, ओका ना कहत ही। अरे थोड़ा मेकअप वेकअप कइ ले, तबे तो पसंद करिहे सारे। मान ला सही सही के इंजीनियर होए तो। हाँ, सही कहत हा। आओ चली जाए। चला। चला, घरे पहुँच गए। हाँ, चला बताए दियो का। चला। केस हियाँ बैठी है? का करी बाबू, सैया देख आया? हाँ, सैया तोरे देख आए। अब पसंदी पसंदा ना भाई, पहिले में बोले लागू सैया देख आया। तो का इतना सहूर बाटे? का करी फिर? हियाँ बैठी है। लेकिन लागत है आज पुट्टी उट्टी मारे है थोड़ से गलवा में का? पुट्टी मारे ही। अबे तो गोरानी, ऐसे रहू कल, हैं? अइहैं बहनोई सब, हैं? ठीक है। हाँ, थोड़ा बताए दू कि हम रोटी ना बनाए पाई, एका ना कहू, हाँ? कह दू हम रोटी बनाए लीत है बढ़िया गोल गोल, सब्जी में नमक डाल दीत है थोड़ा कम, एकदम तड़ाकेदार सब्जी बनाई थे, एका ना डाल दू, बताए दू नमक तेज कइ दीत है। ठीक है, ठीक है। हाँ, अइहैं दवाई ना, जा पहले घरे में, हम बोलाउब तो आऊ, हैं? ठीक है, जा। जाते हैं। जानता अगुआ? हाँ? एकरे यार कौनो सहूरे नाई ने लेकिन। का कैसे होई? लड़का इंजीनियर है, एकरे कौनो सहूरे नाई ने। अरे होइए, बताए देब, सब कइ लेत है, बियाह होइए, ओकरे बाद छुट्टी पाई। हाँ, सही कहा था। काहे 2026 में वैसे दुनिया का अंत बा। हाँ, हाँ, हाँ। जानते हैं? आवे दो उन्हन का, बैठे हैं। बाबू, मिठाइया ना ले चलता हा? कहा त ए भाई, पानी पी लेबे, तो तोहार रिश्ता टूट जाए, जान ले। हाँ, तू तो चला शांति से। चला। सही कहा था बाबू, और जौन बिदैया मिले, ओका लई चलब, मिठाई घरे खाब। बहुत सही बेटवा, एकदम सही सोचत है तू। चला। चला। इंजीनियर है। चला। का हो रिश्तेदार, मोची है का? अरे रिश्तेदार तू है? हाँ। बैठा, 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 बैठा। ए लौंडे, कुर्सी लेके आ दुई ठवा। कुछ ना रिश्तेदार, ये थोड़ा टूट गया रहा ना, देखत रहे कहाँ टूट बाटे। आप कौन टेंशन है, इंजीनियर दामाद पाइ गया, सब बनाए दे वहीं 5 मिनट में। अरे चप्पल उप्पल सब बनाए देत है? सब बनाए दे, इंजीनियर है। सब चीज का ऑलराउंडर है का? सब ऑलराउंडर। अच्छा, ला कुर्सिया बैठा, कुर्सिया ला दे, बैठा, बैठा। हमरो खिए के रीति रिवाज ऐसे है। हाँ, बताओ। पानी ना पियावा जात, सीधा बारात लेके आउबे तो घरे पानी पियावा जाई। तब ठीक है बात, एकदम सही बात कहे है। हाँ, एकदम सही कही थे। हाँ। अगर तू तेजाब पियउबे तो हम शराब पियाउब। ए उमर में हम शराब पीबे? शराब न पीबे तो का पीबे, अमृत? अमृत लाए दे पी लेब, का हुआ, कौन टेंशन है? अरे बुड्ढे, तू बहुत कलाकार है, हमका लागत है। तू रिश्तेदारे बने चलता, लेकिन बराती में बहुत बोतल खुले, हमका पता है। बोतल ओतल कुछ ना खुले, जाने? सीधा बारात लेके आओ, बियाह लेके चला जाओ। हाँ, बुलावत है अपने बिटिया को, हम आए, देख ले आए। हाँ, देखा बिटिया। बिट्टे, बुलाओ। आवा जल्दी, निकरा घरे में से आवा। जाना रिश्तेदार, पहले बिटिया के ना बुलाओ, पहले अगुआ के बुलाओ ना, फंसा उसाई देबे त बड़ा दिक्कत होई। कौन अगुआ? अगुआ ना बाटे, हमार बेटवा बाटे। जहाँ अगुआ के लिया गया था ना, वहाँ रिश्ते कैंसिल हो गया था। नहीं, हमारा आपके बेटवा के लिया गए, अगुआ बनाई के, जानता है? अच्छा। हाँ। तबे कहीं ज्यादा बोलत रहन हुआँ बैठे बैठे। हाँ, हमार बेटवा हम बुलाई ओका। बुलावा ओका। बेटवा आवा, हियाँ आवा। का बा बाबू? मूरी न खा। हैं? जा पहले बिट्टी के लिया के आवा, दिखाई दी इनका सबका। जाते, रुका 5 मिनट। हाँ, जा। कैदा मेकअप वेकअप ना करिहें। अरे मेकअप ना करिहें यार। हाँ, ना गोर देखाए लागत ही बच्ची। हाँ, ये बहुत गोर हाँ, देखा पहले एक बार इनका, टोपा ओपा लगा के चला आया सीधा यहीं, जैसे लागत हमरे घर इंजीनियरिंग करे का। अरे, एक महीना में 1 लाख पावत है, इहो तो देखा, करिया हाँ तबो ठीक बा, 1 लाख पावत है। देखा तो ये भाई चड्ढी उहे पहिने यहाँ, बतावत 1 लाख पावत है। अरे, चड्ढी उहे पहिरे यहाँ, 1 लाख पावत है। अरे, बहुत पैसा हमार बेटवा बचावत है, तोरे बिटिया के एकदम रानी बना के रखे, जाने। वो तो देखा बावत ही है। परी। देखा कि हम का परी है। देखी? हाँ, किरौना पड़ी है बा। निकर गया। हाँ, बस, बस। करे? तोहरे बाबू को आँखी में किरौना पड़ गया, उ ना देखात बाटे, ई जा देखात बा, आय? उ रहपटा मारब ना, मैं भाग गया हियाँ से। साला ज्यादा बनत बा। अब भाई बियाह उआह ना करब। अबे हम बताए देब ना, पसंद होइए, देख ले आराम से, जितना मन करे उतना देख्या। हाँ। बैठा। अरे ओका बैठे देबे, तू बैठ गया। चल मारी किनारे हो। बैठा। देख लो। हाँ बाबू, आई जौन बगली खड़ा है और दूर खड़ा हो। देख ले, आ गया है। लावा देखी, मेकअप वेकअप ना लगाए बे। ए, छुआ ना, दूर से देखा। मेकअप वेकअप लगाए यहाँ, थोड़ा से छुए ना देता ना, अबे छोड़ाइ दीत, करिए करिए देखइए वहीं। अरे और देख ले, देख ले ध्यान से। हाँ, सही बा, सही बा। बाबू, तू ही शादी करबे का, इतना ध्यान से देखत है? अरे सारे, मार शादी होइ गई बा, देखत है करिए ओरिए तो ना बा, इंजीनियर है, कुछ देखे ओखे तो परबे करे। हाँ, ठीक है, चलो ठीक है। रिश्तेदार कहाँ गिर जाता है? देखा ता बेटा, मैं ता अपनो लग बैठा है। ये ला रे कुर्सी, रिश्तेदार का गिरा देते सारे। बैठा होई। बहुत बदतमीज है। हाँ, बदतमीज है। अब देख ले बढ़िया से, अब हो जाए। हाँ। हम चलते ही फिर अब। हाँ, जा ठीक। तू अंदर अब, जा। रिश्तेदार, अच्छा चलते ही फिर। चला फिर, अच्छा होइ गया सब ना? हाँ, सब देखा देखी होइ गया, रिश्तो पक्का है। हाँ। बस घर दुआर देख ले, पैरे से वैसे चला जाए। ठीक है, जा देख। बाबू, तू जा, हम ही रहा। ए, घर जमाई अबहिने से बने लागे, एक तमाचा मारब ना। एका पकड़ के ले जा अपने घरे। हाँ, एका लई चलब। जा। चल। हम ना जाब। हाँ, चल रे। माई कसम, हाँ। जा पहले। माई कसम, हाँ। चल। ई रुकवैया है। बाबू, घरन में हागत हैं, घरन में खात हैं। उ कैसे बेटवा? ए, लैट्रिन बनवाया घरे में। अच्छा, चला, लैट्रिन वैट्रिन ना देखा, चला घरे। चला। जब लड़की आए, ओका ना देखत रहे, लैट्रिन देखत है। हाँ, माँ दे है कन तब बस।